गए, छोटा सा यहाँ प्याला कहाँ छोड़ गए? ये लठिया गँड़िया में तोरे डाल देब धई के। प्याला? मेरा फैमिली इंग्लैंड में है तो क्या हुआ? मैं इधर घूमने आया इंडिया में। मेरा पुराना रिश्ता है, पहले मेरा यहीं पे फैमिली रहता था और मेरे को कोई टेंशन नहीं है। ओ माय गॉड, साला, ये तो गांव खेत है, यहीं पे बैठूंगा और यहीं पे रील देखूंगा। साला, ये तो देहात है, मैं तो साला इंग्लैंड से आया हूँ और ये गांव देश में कुछ अगर यूनिक मैं करता हूँ तो मेरा बहुत नाम होगा। और इसके लिए मेरे को इंस्टाग्राम पे कुछ नया यूनिक सीखना पड़ेगा, तभी जाके मैं ये गांव का मशहूर बनूंगा। देखता हूँ अभी इंस्टाग्राम पे साला क्या चल रहा है ट्रेंडिंग में। दोस्तों, आज मैं बताऊंगा कैसे मैंने 0 से 100 करोड़ का स्टार्टअप बनाया। साला, ये तो खेत से था और सीईओ बन गया। हैं? मैं भी सीईओ बनूंगा और यूनिकॉर्न से भैंस भाड़े पे देने का काम करूंगा और एक ऐप बनाऊंगा। आइडिया मिल गई। अब मैं जाऊंगा घर और वही ऐप चलाऊंगा और सबको भैंस किराए पे दूंगा। ये ससुरवा कहाँ से आया है यार, इंग्लैंड क्या का आई? कहाँ से आया? आइयो। हाँ? कहाँ से आया है तू? कहाँ से? I am from England. England? या। इंग्लैंड से आप नहीं आए हैं। अरे, पहला का मेरा यहीं पे रहता था। नहीं, मैं तो यहाँ तुमको देखा ही नहीं कभी। तुम्हें क्या मालूम रहेगा? मुझे सब मालूम है, तुम यहाँ कभी दिखे ही नहीं। अरे, आने वाले जमाने में मैं यहाँ का फेमस आदमी बनने वाला हूँ। तुम फेमस आदमी बनने वाले हो? तो फिर क्या? मैं तुम्हें कभी देखा नहीं यहाँ, क्या जरूरत है तुमको आने का? बिलायती वाला चश्मा लगा लिया और बताता है मैं भी इंग्लैंड से आया हूँ। तुम लोग खाली बकरी के पीछे ऐसा भागा करते हो। अरे, तो हम लोग बकरी भी चराते हैं, लेकिन तू इंग्लैंड से आया और वो खेते जोते हैं खेत, और मैं तू दौड़ता है, इंग्लैंड से कहाँ से आया है भैया? गए, छोटा सा यहाँ प्याला कहाँ छोड़ गए? ये लठिया गँड़िया में तोरे डाल देब धई के। प्याला? मेरा फैमिली इंग्लैंड में है तो क्या हुआ? मैं इधर घूमने आया इंडिया में। मेरा पुराना रिश्ता है, पहले मेरा यहीं पे फैमिली रहता था और मेरे को कोई टेंशन नहीं है। मैं जा रहा है अपने घर, तो हम अपना बकरी चराए ऐसे। मारब एक लाठी ना तो। No, no, no. आज चाय ना मिला यार, मूड पिया था। हाँ यार, आज ये चाहियो वाला नहीं है सर, मूड एकदम खराब हो गया जानता। अरे चुप रहता यार, ओका के चाय के लाग गया, हमका ये नौकरी की टेंशन लाग है। चहिया के दुकनिया खोले कौन है सार चूतिया घोड़ी? अरे चाचा, तू नहीं जानता का? ई दुकनिया ना पौआ खोले हैं, पौआ। अरे पप्पू भाई, पौआ नहीं पी। अरे चाचा, एक से एक चूतिया, सबसे बड़ा चूतिया सारी है। हम कहा थे पौआ के दुकान ही है सर, जैसे पौआ महुआ के पेड़े फरा था, ऐसे मिल जे। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? गोलमाल है भाई, सब गोलमाल है। लागत है सार चहिया वाला मर गया है। हो गया लागत है सार। ओए, सारे गोबर। नहीं बे। नौना जिन सारे के। सार पागल। अरे, अरे, इंग्लैंड से। इंग्लैंड। बबलू भाई आए हैं। अरे, अरे, अरे यार। अरे दोस्त, तुम लोग चाय पीने आया इधर? अरे, मैं एक ऐप बना रहा हूँ, ठीक है? और वो उसका नाम गया, वो रखेगा मैं, जो कि शादी में भैंस बुकिंग होगा, शादी विवाह इत्यादि, कहीं पे भी कोई जा रहा है, जैसे जाएगा अयोध्या, तो उसको बुकिंग में लेगा। भैंस किराए पर? पेमेंट कैसे लोगे? अरे भाई यार, डॉग कॉइन, बैट कॉइन, जो और जो भी बोले, सब चलता है। ससुरा, पगला गया है क्या? हम तो एफडी नहीं समझ पाए और तू भैंस को क्रिप्टो में बेच रहा है। अरे चाचा, मैं जा रही है, अभी ये मैं अपने ऐप को रेडी करता है और मेरा भाड़ा आने चालू हो जाएगा, ठीक है? ई बबलुआ सर इंग्लैंडी है। ज्यादा नहीं कमीशन की। Oh my God, मैं तो अपने हाउस पे आ गई। अभी यहाँ पे आराम से बैठी हूँ, मेरा ऐप तो चालू हो गई है और पैसा तो मेरा बनना चालू है। अगर जब बुकिंग होगी मेरी, तो मैं इधर वायरल हो जाएगी। इंग्लैंड का अपना नाम इधर पूरे उत्तर प्रदेश में फैला देगा। मेरा फोन बज रही है क्या? अबे सुन, मैंने ऐप से भैंस मंगाई थी, एक गधा क्यों भेज दिया? भाई साहब, ऐप बीटा थोड़ा वर्जन में थोड़ा गड़बड़ी कर देती है, मगर इरादे बहुत नेक है। चल, फोन काट देती है, अब बात तो समझती नहीं। अब बोलेगी कि मेरी गलती है। हरामी कुत्ता। अभी मैं जाएगा पूरे गांव में सबसे बात करेगा, उससे चिल्ला करेगा। ऐसा काम नहीं चलता है। इतना पैसा मैं इसमें लगा दिया है इसमें, और मेरे साले पूरे बेइज्जती हो रहा है। जाता हूँ गाँव में, अभी जाऊंगा तुरंत। चाचा, बबलुआ तो गया गो ऐपवा से पैसा कमाने लगा। कुसुम ताई, आप? बबलू के ऐप से गधा आया था मेरे देवर की शादी में। अब डीजे की जगह ढेंचू ढेंचू की आवाज आ रही है। No, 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 no. इसका ऐप नहीं, आपत्तिजनक योजना है। गया गो अब बन गया गाया गो। दोस्तों, स्टार्टअप करना आसान नहीं होता। कभी कभी यूनिक करने के सपने देखते हुए खटारा निकल जाते हैं, लेकिन याद रखना, एमबीबीए जहाँ नहीं चलता, वहाँ बबलू का जुगाड़ चलता है।